आज हमरे पतोहू के सब देखइ आए, गाँव भरे में इतनी निक पतोहू पाइ गई है का जोरार होइ गवा बा। जयमाले पे हमार पतोहू बैठी, पूरा गाँव फोटो खींचैला, जैसे लागत रहा कौनो हीरोइन उतरी बा। मार फोटो, फोटो, फोटो केउ बा हमरे पतोहू की नाई। ऊपर से पतोह नगद पउबे के, एतना दहेज पाए कि घरे में हमरे जगह ही नाई ने। समधी कहीं चार चक्का लैले समधिन, दुइ चक्का लैले है, हम कहे का करबै एतना? इतनी निक पतोह पाइ गए, उहइ बहुत बा आजकल के जुग जमाना में। इही देखत ही रान परोसे सब आई हइन, जैसे कौआ हकनी, आज आइन बियाहनइ, एकदम सूट सलवार पहिन गाँड़ खोल खोल सब टहराइ लागिन। अपने पतोहू के अनकरी सबकी नाई थोड़ो बनाउ कौआ हकनी, छितनी अस मोह लइ लइ सबके। अपने पतोहू घरे में रखब एकदम जैसे बा हीरोइनेस, वैसे ही समाज के रखब। ए दुलहिन, अइ तनी इहाँ आवा। बैठे। कहत ही पतोहू ना, तोहई आज सब देखइ ताकइ अइहीं, ऐसे बन ठन के बैठी रहू। अम्मा, सब देखे आई तो ढेर सवाल तो ना करी, सब हमसे कुछ पूछी उछी त नाई? नाही दुलहिन, का तोसी सब पूछे, उहइ नाव गाँव सब पूछे, त बताई दू का हुआ। अच्छा। हाँ, गाना वाना कहीं गावे भी ने, त गाई दू। ठीक बा। नगद के गाऊ संस्कारी गाना, इन्हें कट्टोक लहरी और भोजपुरी गावे लागे। ठीक बा, गाई। हाँ, और वैसे ना ही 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 जिन करू सबके सामने, सब का कहे, इनका पतोहिया भैंस मार मुस्की में आ रहा था ना। ठीक। हाँ, मस्त से गहनवा गुरिया पहिने हऊ न्याय? पहिने है अम्मा, जा कुल पहिने है। ढेर जिन पहिने, लाद लेबू तो आँख होए सबके। देखत हऊ कितना दोहरा दोहरा गहना गुरिया चढ़ाए रहे तो का? हाँ अम्मा। कुल जिन पहिनू ना, सब कहीं इतना पाए बा, चोरी होइ जाए घरे अपने। आ का करा, ई पहिन लेहू साड़ी, इतना लाइट लाल पियर पहिने चाहत रहा, एकदम मस्त देवी अस लगतू। आजकल के फैशन ना, सब लाइट कलर पहिन लेथिन। चला जाए दे, जैसे ही हऊ निक त लागत हऊ है। हाँ, का हरिया ताकत हऊ, के का लखत हऊ, बोलाए हऊ का केहू के? नहीं अम्मा। हाँ, तब जा घर में बैठे, जब बोलाउब सब आई जाही, देखे ताके तब आऊ ना। ठीक बा। हाँ, जा। बड़ी हंसमुख पतोह पाए है, एहर ओहर मार ताक तूक के धई न आवत बेचारी। चला अब सब जने यहीं देखे, ऐसन त नाई ने सकलिए सूरत एकर निक बाटे, अंदर से पता लाग एकदम गुड़ गोबराई होई। डोलहू लगिहीं तेज छलांग मारे, हाँ, हाँ, पहुँच जाए। अब भगवान निके निक किहे, जैसे बियाह गवन कई दिहे, अब के जानत कैसन बाटइ अंदर से। अब सोचत ही एक आध दो दिन बीतइ त कुछ बनवाई चोनवाई, खाना पीना देखी। दुलहिन बैठे, सब अइहीं वहाँ देखइ तो हैं। करे, का करत है ताई आई? पेड़ छाटत है। अच्छा, चल बढ़िया से कुल छाट ने आओ और घर दुआर कुल बढ़िया से देखे, ठीक बा? ठीक बा, तई कहाँ जात है मम्मी? आ जात है चंपा क पतोह देखइ। मिठाई लेहे आए। हाँ, मिठाई लेहे आइब। काउन करी है मिठाई मिले, जौन जड़ तू वही है न कि का बताई जाए। आवत हिन देखइ ताकइ घरे दुआरे त मनई चला जात है। लड्डू लेहे आए तब। आ लड्डू मिले, वह सरनहिया लड्डू खाबू, जिंदगी भर ये लड्डू खात रहू। तो दादी रोज ये लिया लिया देत रही न। ई चकुइया ले जात है, उनकर मूड़ी रेतै का? नाही, घरे में से आवत रहे है, उहे हथवा में पकड़े हई है। और ज्यादा बोलबू तोहरे मुड़िया रेता बाबा, जानू ना जन भूजा बिन चली आई है उ हमारी। ठीक और बा। बर्तन सर्तन कुल माज ना आए, जाने चूल्हा सहित ना आए। हम बर्तन ना माजब। कैसन बर्तन ना मजबे रे? तो रोज रोज का हो जात, हमार लतियावे लगा भी पकड़ के। ठीक बा, जात है। पढ़ लिख के अही दो अक्षर ना कुछ आवे के ना जाए के। कही जाए बेटी घरे बैठ के घड़ी घंटा पढ़त रहो, नहीं तो भाई ये तनिस कह लेबू, बाप जब तक रहे लागे तब तक करबू। अब बाप तनिस एहर ओहर होई गे ना तो लगबू नाचे नचनियन मती। नहीं तोरे आवत है ना 20 के पहाड़ा बतावा। बताई 20 के पहाड़ा, पैदा कइ लिहा, 20 के पहाड़ा हमसे पूछबू, आय? तोहर इतना जुबान बढ़ गई बे। काम धंधा कुल कई ना जात है, देखी सड़म्फा जाइए तो नहीं संगे जाब। ठीक बा। कचार अचार ले कपड़ा उपड़ा कुल त हमई करे के बा, एक ननद बा चाम चाप के रोहर पड़ोसन की यहाँ चली जाए। कैसन हो सड़म्फा, मार चिल्लाई ना आवत हऊ? चिल्लाब ने का? का भवा? का भवा का, लड़किया भवा खेलाऊ का? आ तू तो बहिनी उल्टे बोला तू। उ कहत रहे चलबू हा उनकर दुलहिन देखई। के कर? अरे चंपा के दुलहिन आई बाटे हो। अच्छा, उनकर दुलहिन का देखब, जयमाले पे चढ़े रही है, इतना मुँह खोले रही, खुदई देखी आए। अरे देखे रिवाज होत है दुलहिन देखे के, चला देख ही आवा जाए। आ सुनत है मार गहना गुरिया दहेज पाए बा है। तो जना हमई दई दे, जौन जाई देखी आई, जना हमई मिलत है, इहे जाबे तो 100-50 तो लेइन के जाबे, उनका देबे कि हमई दई दे हियो। अरे चलबू पाहुर ओहुर तब मिले बहिनी। का करब सरनहा लड्डू लइके, वही बुनिया वाला लड्डू मिले। अरे चला, चला, नहीं तो रहा दे, जानू ना, झगड़ा जिन मचावा हमसे। चलत है यही हमरा बाहन दू ठे लड़किया, उन लोग बियाह शादी होए त उन लोग त यही देखई। हाँ, तब कल आगे आगे करे रहू, तब न पछवा पछवा तो हम करही। हाँ, तब काने चला देख आई तब ने। हाँ, चला। चल, तब अब है कि अबे काम धंधा कर लेबू तब। चला त ही है, अकेले चली जाबू अब है। हाँ, चला, आवा चली। चला। आवा, आवा, गोइयन आवत जे दुलहिन, हम जानत रहे आवत जाबू हमरे पतोहू के देखई तू सभी। आवा, बैठा बिटिया, बैठा। अरे माई हो। अरे राम, आजकल के नई शरीर तोहार सबका एस भवा बा, जैसे चट लड़के होवाई धई ना हो, वहाँ बुढ़ापा भई हो। अबे देखत हूँ हम इतना टनमा नहीं, नाच गाय के बहाई देइत है, जेकरे हियाँ जाइत है। देखो, देखो, इही के नाते हमार मन नाई करत के दुआरे जाए के पकड़, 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 एक ठे खूंट निकालत रही, गुस्सा लागत। अरे सड़म्फा, तोहार अम्मा नाई आइन का? तोहइन पहुँच गया हूँ। आजकल तोहइन देश के माई भई रहा तू, सबके दुआरे पहुँच जाबू। ऐसे लल्लन खिए बियाह परा रहा, तोहइन कूद गऊ। काहे नाई अम्मा, हम आवेला नाई है क्या? हमार अम्मा यही तबे तोहर काम होए। अरे बतावा। काहे नाई आवेला है गोइये, तू तो आवेला है भाई की हूँ। आवा जा, अब देखबू तकबू ना, अउबू जाबू ना, त कैसे बियाह गमन दूसरे के होए? अउबू जाबू तबे न तोहरउ काम सब आए। तब का अम्मा उहे इन्हें समझाई था, तो कहीं का जाई, बड़ी दूर पड़ जात है। नाही बहिनी, आवे जाई चाहे कि देखत हई आजकल सबका पतोहियन घोड़ी भई हईन एकदम। आज आइन नाई, कालई गाँड़ खोल के टहरई लागिन। अरे देखत हई चमेला खिए तलगौझी होई गई एक्कई हफ्ता में। हम जानत रहे छोटकी पतोह आए शहर वाली हेरत रहिन ना, आइ गई चार दिन में चार थरिया कई दे, कुल खन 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 करता। सहिए कहत हउ अम्मा। और कुल ठीक बा घरे दुआरे? हाँ, घरे दुआरे ठीक बाटे। फ्रिजिया कैसन फेंके हउ? आए बहिनी, धरे के जगह नाइन हमरे फ्रिजिया। आ दू दू तल्ला के फ्रिज दई देत गहन, कहाँ इतना धरी? हाँ, देखा भाई, एसी आइके धरा फिटई नाई भवा। द कैसन होत है इंस्टॉलेशन, आवत है कंपनी वाला फोन करे, पतोहिया आए फिट कई जाए। हाँ, हम कहे, "बहिनी, जड़वा में का होए, एसी लगी जाए, अब हाथ कितना जड़ा आए, नाई लगवाए।" हम कहे, "मेरे पतोहू खांसी आवे लागे।" हाँ, तो हीटर लगवाए दे ना। हीटर पाए बा, बेडे के लगे धरा बा, सन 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 हवा देत है। सड़म्फा के तो बोलही नाई देत हूँ, सड़म्फा तू एहार आवा। का आई ओहर, तू सभी तो गाजी ना आवत हू है, चोकर के धाई ना आवत है उमर। आ नाही जान तुम्हार आवाजिया ऐसे बा। देखा बहिनी, हमरे फिसिर फिसिर करई ना आवतई, और सबके यहाँ फिसिर फिसिर कई देई, और भिन्न नहीं कई देथिन सब जनी, हमरे उ ना आवतई। जवन बोला मोहे बोला, साफ बोला। हाँ। पतोह एतना निक पाए है सड़म्फा, लाखों में एक। जहाँ बैठ जाए अन्हियारा रहे ना तो बत्ती बरई लागे। देखा या अन्हियार बना, अब वहाँ बैठाई दे, बत्ती के जरूरत ही ना, ऐसे चमके। अच्छा। अउ एक तो हमार पतोह लाइट कलर के सड़ियो पहिने था, आ सबकी नैया ना भंगिनियन की नैया कत्थई मत्थई पहिन ले। वहाँ पतोह एकदम लाइट पहिने था, रिच लागत था, जैसे एकदम बड़े घरे का। हे, मैं काम करी का? जाई हम अपने घरे, रहे देत ही। अब देखे जब बहिनी देखबू न तकबू न त कैसे जानबू कैसन बा? अबे त हम कहते ही यही, अब हाँ देख ले जाबू ना, कहबू तू त कहते ही रहू अम्मा, जितना कहू नहीं हूस निक बा। हाँ। अरे देखे ताके उजरार हो जाए, वो अपने आप के बात हउए। अब बोला डोला नाचे गाँव गुण सहूर बा हमरे सबकी नैया। अरे नाच के वहाँ तोड़ दे टाइल्स, नचवाऊ गवाऊ न बहिनी है देख ला। अपने पतोह के हमका नचनिया बनवाओ का, सबकी नैया कूदे। आए तब न नची ही, आवत है ये न होए। ए बहिनी, जवन नाच आवत बियाह में तू सब नाच देखे रहो, तोहर बेटा उवत गरहा बराते में, हमें लागत 36 प्लेट चाउमीन खाए होए बहिनी तोहर बेटा। आ लड़कियां हैं जाई त खाबे करी, का करे तब नेवता दई देहे रहू। हाँ, तब कहत ही उतना हमार समधी बनवाए रहन कि सब खाबो के सबेरे डेग डेग फेंकाबो की हा। और एक बात सुन लू अम्मा, हमरे सब टाइम आए रहू, मार नचवाए रहू गाना बजवाए बजवाए भोजपुरी गाना पे, हम और अपने के लिए दबात हऊ। आ दबात का हो, देखा, धीरा पूरा पतोह रहते ते निक लागत है। अब वहीं नचवाई दे, काला ही हमरे कपारे पे नाचे लगी ही। कमन जरूरत बा? हमहू सबे नाचे रही, का केहू कपारे पे नाचत हई? कहा अब देखा, नाचे त नाचे, गाना उना आवत हो, ना नाचे त ना नाचे, जबरदस्ती जिन करत जा हमरे पतोह संग। अब तू दबाओ जिन की मत नाचे, मत नाचे। अरे बहिनी, हम का करे कही, मत नाचे, मत नाचे, हम त कहबै करम नाच दे। हाँ, तब का ना। ए बहिनी, सड़म्फा, ए दुलहिन, तू सब परसों आऊ, हमरे पतोहू पहिला रसोइया रहे, खीर बनवाउब, हलुआ पूड़ी, दाल भरी पूड़ी बनवाउब, आवत जाऊ, खात जाऊ, हमरे पतोहू गुन देखत जाऊ। अब ओहो में कह दो कि ना आवत हो तो ना बनवाउब। काहे ना बनवाउब? बेली देब हम धीरे धीरे, नहीं पता लग छितना इस बेल दें, फाट फूटी जाए। धीरे से हम बेल देबै, कह देब माँ पतोह बेले से बड़ाई होइ जाए। का अम्मा? आवत जाऊ बहिनी, बनाए खात जाऊ गरमा गरम। ठीक बा है। हाँ। अब हम सबे आए तो जानत हूँ परिवार में, हम सबे यहाँ चली आए, तुम्हें के बनाए चुनाए। अब बूढ़ा बाहिन, दुइ लड़किया बाहिन, उन लोग दे दूँ। हाँ, तब का न। चला ठीक बा, चौथी में तू सबे जस ढोवत रहू, देखे रहे केतना ढोवत जात रहू। देत रहू तब लाई जात रहे, ताना जिन मारा जान। अपने हाथ से निकाल के लाई नाई गई रहे। हाँ। अरे राम रे, लाई नाई गई रहे। अब कुल छोड़ा, बोलावा पतोहिया देख जाए। चला ठीक बा, बोलावत ही। दुलहिन, ए दुलहिन, आराम से आवत हमार पतोहू। देखा छनछनात ना। बैठे दुलहिन। हाँ, बैठ जा सुतारे से, हाँ, आराम से बैठी रहा। तू तो पहिले ही मुँह से खोली दिहू। मुँह तो हबला। हाँ। देख ले गुण सहूर, बहुत निक बा है। ना, हमरी के नहीं पतोह कतौ न देखे होबू। हाँ। केतनी निक बा, देखा। सबके देखे है, मुँह तोप के आवत है, बैठा था सुतारे से, और ये हन छनन छनन कई के मुँह खोल के चली आइन। देखा, जब छन छन आई न, पता कैसे पाऊ, पायल पाए हैं। पाए हैं, उहो देखत है, उ तो रिवाज है हमरे सबके ओरी के पायल दई जात है। आ का मुँह खोल के आई गई? देखा, यहीं अउतीन बैठतीन, हमें खोले के परत, हमार पतोह चाहत हमरे सास के कऊ काम न करे के पड़े। अच्छा। हम पहिले से उघार कई के आउब, देखत जा खूब। हाँ, जे काम करा ना, सूट सलवार पहिनाए दे, ई बैठाए दे, सब आवे देखें। आज हम आजकल सूट सलवार पहिनउबे करब का, बांध के रखब का? आजकल के बिटिहनी न पर्दा में नाई रहे चाहतीन, जानू कि नाई? आन के कुकुरिया गुण बतावे, अपना खुदे कुकुर से चथवावे। ई नाई कहत है इन्हें कि नाई ओकरे संस्कार रहा, नाई तब के आई। का तो के आई, तो पे आई, ऐसे कहा। हमहू ऐसा ही कहे हैं। हाँ, कहू है। अच्छा, आई रहू, देखे रहे केतनी निक रहू, घड़ियन की नाई दौड़ी आई रहू। अच्छा। कहे, मुँह देखावत, आँख खोल के लपर लपर ताकत रहू, बड़ा निक रहा। नाचे के गाँठ टेढ़ कई के अंगना में कूदत रहू, बड़ी तोहरे सहूर रहा। अब कुल छोड़ा, इतनी इनके मुँह दिखावा। आ देखत जा। पतोहू आँख मून ले। हाँ, ला देखा। आ मुँह लखिया। हाँ, मुने रह, ला देखा। देखा ता लुकुर लुकुर ताकत है। मुना अखिया। हाँ, देखा। ऐसे सोझ है, आँख मुने रहा ना, बैठी रहे ऐसे। हाँ, देखा। देख ला, खूब नीक के देख ला। की बा है ना? बा, ऐसन केहू के पतोह हमरी के नहीं है, कतौ बा, देखा केतनी नीक बा। जवन साड़ी पहिन लेत है, तौने सूट करे लागत है करे ऊपर। हे चूड़वा देखत हू, 5000 का तो चूड़ा कलीरा लटकाए है, देखा। हाँ, देखत है। अरे बहिनी, देख तू, कहन पतोहिया हमार। देखा त तू तो कहत रहो पतरउआ में उजियार होइ जाए, होइ जावा उजियार। आ देखा उजरार होइ बरत बत्ती। हाँ। यही ना उजरार तो है देखाता, तोप ला पतोहू नजर आ जाबू। हाँ, तोप ताप के बैठे, अब हाँ, ये सब नजर आए पजर आए देही। आँखी में चौंक लेती तब आओ मोटका। नजर आ जाए हमार पतोह। अच्छा। आ तोहार का नाम हो? केकर? अब पतोहिया से तोहरे पूछत ही। बता पतोह। काजल। अच्छा, काजल नाम। जब काजर नाम है, या का नजर लागे, कजरौटा तो लगाई बैठा बा। वही वहू कहे जात रहे। हाँ। तू ता गवाई। अब पूछ ला, अच्छा ला, जौन पूछे पाछे खोई। आ गाना उना गावे आवत है? नहीं, हम गाना वाना ना गाए। आ, लाई ले, लाई ले। गाना वाना नाहीं आवत उनके। आवत हौ, झूठ बोलता। अच्छा। दुलहिन गाय दे, बेइज्जती ना आए, कौनो न कौनो गाना गाय दे। फंस जाम नहीं कहीं, अगर पता हो सहूर ही ना आए बे। अच्छा। हाँ, गावा, गावा। हाँ, गाय दे, गाय दे। सही में गाई? हाँ, गाय दे, और का? कैसन सही हूँ गाय? हाँ, दुलहिन, ला, हंसमुख है हमार पतोह। अच्छा। अभी लड़िके आया ना, गावा, गावा। एहो ब्यूटी के खजाना, बड़ लव लेटर के पाना, दिलवा लागे नाही जब से दीदार भइल बा, ए जान हो, तोहरा से प्यार भइल बा। हे बहिनी। धरती हिल जात तोहरे ताली बजाए से। हाँ, तू सब नाहीं बजा। गाए जात ह भक्ति गाना। जानू। दीदार भइल बा। आजकल प्यारा ही तो होता, त सही है तो गायस हमार पतोहिया। देखो कितना मधुर आवाज बा। कई तक पढ़े हइन है? बता, बताओ। Inter final. Inter final करे बा और का? अच्छा। हाँ। तब त अच्छे पाए बा है हो। दाल पूरी उड़ी बनाई लेत हू? बनाई लेते हैं। अच्छा। कैसे बने वो बताई देना सबके। अरे आटा सान के फिर ओके बाद लोई बनाए के दाल पीस के मतलब मसाला डाल के वहीं में भर के तबे ना दाल पिट्ठा बनत है। हाँ, देखो। हाँ, बनाए उनाए तो लिए। तब का जानता, हमरे पता हो सहूर ना आवे का। अच्छा। चला बढ़िया पतोहू। हाँ। लिया पाहुर ओहुर तब चली हम सबे। हाँ, लई आवत हई पाहुर, का कराई देब, काजू कतरी देब। हाँ, लिया जवन होए तवन दे। हाँ। ठीक बा, देख लिहू ना कुल चीज। हाँ, देख लिहा। नचाए देथुन तनी से। बताओ, नाच दे। तब उहे भोजपुरी गाना गाए के नाचे त जिन कहू कि हाँ, ई गावत। आ गौते न का भवा बाहे त हम मॉडल जमाना खाऊ न, नाच दे। नाच दे पतोहू। नाच दे। हाँ, नाच दे, ही खड़ी होई के नाच दे। कूद दे पतोहू जैसे ही आवत। ए पतोहू, जानत ही तोहई आवत नाई, लेकिन बेइज्जती हो जाए ना नचबू त। ऐसे कमर मटकाए दे रच के गाय के ना। और तनी से नाच दे ना। हाँ, जान तू ना मौसो देखे आवत हिन गाँव में, अब ना नचबू ना, पूरा गाँव जाई हल्ला कई देही, किनकरे पतोही के थक सहुरवा ही नाई ने। ऐसे लंगड़ी कूड़े कूद दे कैसे तू समझ लेही, ये सबे नचता ही बे, कमरिया ऐसे ऐसे कई पास नाच दे। मेरे पतोह काव ना आई, तब हाँ ऐस नाच दे ना, देखत जब कहबू। अच्छा, नाच दे तब ने। नोरा फतेही कमर फेल हमरे पतोहू का आगे। अच्छा, देखा बाबा, हाँ। पतोहू नाच दे गाय के कोनो गाना। ई खड़ी होइ जा। हाँ, नाच दे, गाय के नाचू। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, नया जुग के कनिया हई, इतना सासत सहब ना। ससुर भसुर के हमहूँ लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। बैठ जा, बैठ जा। देखा हमार पतोह कितना नीक नाच देहेस। अच्छा, कहत है इन्हें मॉडल जुग के कनिया है। आ तब का ना, आजकल तो सब मॉडल ही रहत है। हाँ, घूंघट उठा के फेंक दीन। हे बहिनी, देखा तू सबे ना, एक तो नाचो देख लिहू, ऊपर से निंदा करत हूँ मेरे पतोहू का। ना निंदा करत है, चोकल जिन नावा, हाँ। दिया पाहुर। इतना निक नाचे सा, तोहरे सबके कत्थक साउ नाई रक्षित नहीं है, साई रहू सब जनी। अच्छा। अब हमनी लाख गुना नाचे सा, अब बस करा रुका। अब पैसा दे जमा देखाई। आ तोहई का करे दे, ला पतोहू, रख ला अच्छे से, हाँ, रख ला। अब देहू सबक 200 कि नाई? आ जवन हमरे रहा देहे है, जानू कि नाई? तोहरे सब का में हम 500-500 रुपये ले ले दौड़े, कम देबू तो बताऊ। सड़ा पता 1000 तो हूँ। हम त दे दिया भैया, आपन आपन जानत जा। लिया आए ना, जल्दी जल्दी चली आए, का था, चला चला कपड़ा धोत है, उही के चली आए बहिनी। हाँ, तोहे पता अब सड़म्फा, मिठाइया त रहा, लेकिन लागत कुकुर जुठार देहे। मिठाइया नहीं तो से डब्बा ही डब्बा ले आवे वाली रहे, थीमाई वाली रहे। तोहरे घरे धीरे पहुँचवा दे। अच्छा, ठीक। हाँ, जानू सड़म्फा कुकुर जुठार देहे। कुल खाए में आस नहीं दई दे, तू त कुकुरे जुठारा मार दे तू, है कि नहीं? ओ ना, अम्मा से हम पठवाए देवे, जब अम्मा आई त दुलहिन देखै हमरे देवरानी के, त पठवाए देवे ने। चला, हम आउ पठवाए दे, मिठाइया नया मंगाई तो है सबके। अब कुकुरे मुकुरे जुठारा थोड़ा देबै तो है। आ, चला ठीक बा बहिनी, तब चला है। चला तब, नीक लाग मार पतोह ने। हाँ। आ तोहे पता बे, एतना झपिया पाए रही, एतना झपिया पाए रही कि का बताई, एक महीना चलत, लेकिन कुकुर कूद यूं ही में। आग लग जाए तोहर झपिया, बड़ी आइन है, कूदी रही हमें लियावे बिदा। आहो, तो दे दे, तुम ले जाई लड़कवन, अब जाते मान ना कहीं मम्मी, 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 का देबै? चला, हम भेजवाई देता ही। आ, चला, ठीक बाटै है, पतोह तोहार लाखों में एक बा है। बतावला, ओ सबे कहीं नाचै भी ने पतोहू, त कूद ही ने आओ ही, तू मुँह खोल के गाना तोही ना आवत रहा। का करी अम्मा, उ सब नाचे बिदा कहिन, नाच दिए। एस नाच देबू गाना गाइ के कि खाई अपना मर्दा के कमाई लजाई के, हैं? गाना तो रहा है अम्मा। कौनो धीरा पूरा गाना तोहे नाई आवत रहा? जब कहिन गाइ देत प्यार वाला गाना गावत हऊ, निमिया डरिए नाई अउते क्या? देवी ओवी वाला पचरा उचरा गाइ दी, लंगड़ा पुकारे, अंधा पुकारे। हम मॉडर्न जुग के हई अम्मा, तो यही गाइ दे, कौन बुराई बा अम्मा? हाँ, हमई तो लागत आटे दुइये महीना बाद हमहू के खेद देई गोजी लइके। नाही कौनो दिक्कत नाई रहा, कवन दिक्कत, बस यही बा। तोहरे बापे कहे रहे, "जिन द सोफा, जिन द", चार चार सोफा दइ देहन, दुआरे धराब, केतना सामान दइ देहन तोहार बाप, कहाँ धरी? लेकिन अच्छा बा, हमार बेटवा कौनो पुण्य करे होए कि एतनी निक मेहरारू पाइ गवा, संगे संगे एतना दहेजो पाइ गया। जा, जा, भीतर जा। हाँ, देखा कुल मेहरारू आवत हइन, जा। ठीक बा। हाँ, कूदत के जिन आउ, आराम से आउ, जा। अरे राम रे राम, एस जूजू एस डोलत हइन, जैसे ऐसे ही हइन। केहू आइ जात है त जूजू होइ जात हइन, ओइसे जवन कुदक्कवा मारत की जइहीं घोड़वन की नइया। हमें त अपन फ्यूचर अबहीं देखाता। कतौ चाय माँगे लियाइ के लाठी न दे कि चाय माँगत हऊ, चाय माँगत हऊ, हुचुली न दे बेचारी। का करी, डराई लागत आटा, इतना दर दहेज पाए के, ऐसन पतोह पाए हई। आखिर हमरे बेटवा में का वैसन रहा जौन इतना इनकर बाप दई दिहेस? जरूर इनकरे बिटिये में कौनो कमी होए। अब धीरे धीरे पता ही चले जब भूंजे चालू करे। अब बहिनी देखू ना, उनकर सबे का मिठइया जरी गवा उनकर। हाँ, जरिने जाए का, देखा तो उहा पैसा ना लइ गई रहे, तो कहत हन मिठाई जुठार देब कुकुर। हमहू 50 रुपया लइके गए रहे जना, इंद्र का परी हइन है। हाँ, तब कर कैसे नाचत रहिन, बाप रे, सन लगत है गोड़वा बान्हा बा है, सहूर गुण रहबै नाहीं करा, बस दहेज पाए हइन। हाँ, तब का ना, हमरा लगत ना लड़की में कौनो कमी बा। और के पागल हो, इतना सुंदर लड़की दे, उन्हें इतना दहेज दे। हाँ, तब का ना, लेकिन गोरी चिट्टी बा, फेशियल कराए हई, 2 दिन में फिर झौंसाई जइहीं। तब का ना, और चंपक जनतू ना आए, 10 दिन में ले जइहीं, बाद धानो कटवावे लगिहीं। हाँ, तब जौन कहत है, हम अपने पतोह धीरा पूरा रखा। काजर लगाए देत हई, जौने नजरिया आए जाए। हमार मन करता अखियाँ चौंका जाते, तब और अच्छा हिलाए दे हो तो। आ जाए दे तू, हमसे कुल नाय होतै। नाय होतै। आ चलत हौ तनी धनियवा दाई दुहू। तोहार त और धनिया। ऐसे तोरे घर आई कोरियस चलब, दाई दुहू। हाँ, चलब त हइये, लेकिन अबे बढ़ा नाय बा, नान है नान बा, तब से तोहे दे देबे खोंट के। आ दुई पाती दाई दुहू, तनी चटनी खाए के मन करत है। चटनी खाए के मन करता है, कुल लाई ले तो है सभी। लौकिए फरत तोहार? लौकिए फरत चाहे आग लग जाए, तो हम हमें कबो दे दे तू, का हमें परोस दे तू? अब बहिनी मांगे अबू त दे देबे, कैसे उठाए के दे देबे? केहू आए तोहरे किहाँ परोसा लेबै क्या मांगे? आ जैसे हम आए तैसे आए जाओ तो फुर्सत आए ना मिलत। कहाँ से फुर्सत मिले? एक ननद बा है, हरदम कचर कचर करे, राने परोसी जाई जाई के चटुआही करे, और को काम धंधा न करे। हाँ, देखी तो ताऊ, दिन भर उहीं बगीचा में बैठी रहे, और मोबाइल तो सबे दवाई दे हऊ, त का होए? त का भवा मोबाइल देवाई अरे, काम करा, चला चली घरे, बड़ा टाइम होता टे जानू। हाँ, तब और रोडे कुल मनई आवत जात हन, कुल मिल झरता ही रहत हन देख के। चला। आवा।